चिंता ना रहे? साड़ी खरीदी जात बा उनकी ताई, सिंगार खरीदा जात बा, दौरा भर भर पहुँचइहैं लइ जाए, लइ जाए। तोई माई आज का आई बहुत होई गई, अब हम कुछ नाई भयन। हाँ, हाँ, बहिनी बतिया सही कहती है, यस तो नाई करे के चाही। तुहू बतावा हो चटकीला, का हम गलत कहत हई? हैं? गलत कहत होई तो कहा। नाई, नाई जीजी, गलत कुछ नाई कहती है। अब इहे बा कि वो छोट मोटी हुए, अबहीं नई नई हईन, तो उनकी ताई ज्यादा सबके ऊ हुअत बाय। देखा जीजी, बुरा ना मानियो, जवन कहे के हम सोझे कही थी, आड़े वालते कही थी ना, चाहे केहू नीक लागे, चाहे लागे बेकार। देखा, तू होई गऊ पुरान, चार चार लड़का का माई। अब ओतना तोहार नाई तेरजी बाटे केहू का, जेतना नौकी दुलहिनिया का बाय। अरे हमार नाई नौसर वाली कवन बाती बा, तू ही सब जनी बतावा। आखिर तीजिया वनहु पूजती है, तीजिया हमहू पूजी थी, त का हमार नाई ख्याल करे चाहिए एक्को जने का? उनकी ताई त झउआ भर खरीद खरीद, देख विचार बनाए हैं सब जने, ई दियब, ऊ दियब, ऊ लइके जाब, ये खरीदब, 5000 का साड़ी खरीदब, 10,000 का मेकअप खरीदब। आ हमारी ताई बहिनी 500 का नहीं आवे। आखिर एतनी गई गुजरी त नाय होई गए है हम। आज ये त काहे ना अपने मन से दुआस कह दिया तू खरीदे। ए, उहे भगवती का लूटा उछिन्नी गाड़ा मरकटवा, उहे त सगरो काला ही बाय। भगवती माई ना उठा के लइके जाती है, जब हमरे बारे में कुछ ना सोचत। अरे बहिनी, वही मनसेधू क ताई तीज भूखा थू, और वही मनसेधू क गरियावत यहा, तोहरे तीज भूखे कवन फायदा बा? जब भैया काटा हमरी ताई कुछ लाए के दियबै नाई करत, त एस मनसेधू अपने ऐसी तैसी में जाए। हमही उनकी ताई भूखन पियासन मरी थी कि भगवान उनका लंबी उम्र दिए, अच्छे अच्छे रखे, कमाए, तरक्की करे, आगे बढ़े। बाकी हमरे कुछ रहे चाहे जरी जाए, उनसे कौनो मतलब नाई रहत। अरे दुलहिन, देखी थी बढ़िया बढ़िया पहिरे ओढ़े झमकावा थी, आखिर दुलहवा नाई तोहार लावत त के दियत है? आखिर टोला पड़ोसी थोड़े दिया ही है तुमका, तोहार मनसेधुए न दियत होए। इहे तो सगरो कमियवै बा। टोला पड़ोस के मनई त इहे जानत है कि मनसेधुआ खरीद खरीद लावत बा, दियत बा, पहिरत है। आ सिलकी बतिया त केहू जनबै नाई करत। देखा जीजी, तोहरे घर में का होत बा, का नाई होत बा, ओका केहू से बतउबू, तबै न मनई जाने। अब ऐसे जे देखत बा, उहे जाने कि हाँ, बढ़िया पहिरत है, ओढ़त है, अपन बजारे जाती है, खात पियत है, मौज करत है। अरे बहिनी, उ तो जेतना हम मौज करत हई ना, कि त हम जानत हई कि त हमार जियरा जानत बा। कहे विश्वास ना परे बहिनी, अब्बे नैहरे से दुई बित्ता ना हम पाई ना, त हमरे लत्ता झूले लत्ता, चिथरा लटकाए के टहरी। जौन बड़का मोछ टाइट के है टहरा थे ना, सब इज्जतिया माटी मिली जाए। तो कहा जय दाई नैहरे जाई थी, तय दाई तीन चार धोती से कम नाई पाई थी। वही मा के अपनो पहिरी थी, अपने बूढ़ा क दई दी थी। आ दू चार जनी नंदी हैं हारे गाढ़े आवत थी, तब लोग थम्हाई दी थी। कौनो तो सब जनी कहा थी, "का करा थी, का दिया थू हमरे सबका?" ए जीजी, ई तो सबके घर का लेखा हुए। नंदिन ताई कुछ भी कही डरावा, वही समझे वाली ना है। बतावा, उनका महारानी पठाई दीहिन नैहरे, जाए हुआँ मौज करती हैं, और उनकी ताई तीजो लइके जाता है कुल घरे। राम दिखा दे बहिनी, जब से सुने है ना, तब से हमार दियहिन बरत ही बिया, और कुछ नहीं। अरे जाए दिया हो मोटका दुलहिन, अब तू पुरानी होई गई, नई नई बाटे, आखिर पहली नई तीज भूखती बाटे, तो फर्ज हुआ था ओकरे घरे तीज लाई जाए का, लाई जाए दिया। कौनो बात ही नहीं हुआ था बूढ़ा, वो छोटी हुए तो हम बड़ी हुई। हाँ, पहले हमें देखे चाहिए, पहले उनका देखे चाहिए, इनके सबका। ओहो मोटका, हियाँ बैठ के तू पंचायत छाँट दिया है। कब से हम घर भरे में हेरत हई, घर दुआर छोड़ के गाँव भर में फरदंगा मारती हैं, आए के हियाँ पंचायत करती हैं मोटकाओ। जल्दी चल खाना परस के देखाई। कामे पर से आवा त इनका घरे घरे हेरा मोटकाओ का। अपने घरे दुआरे ना उठी बैठी पौती मोटकाओ। चार ठो गोरू बछरू हैं, उनका छोड़ छोड़ गउँवा भर में पड़ाव मारती हैं। घर में टहली नाई ना, काम नाई ना तुमका कौनो, यहाँ बैठ के पंचायत बटोरे है उ टोला भर के मेहरारून का लइके। का करी, वही घर में बैठी रही अकेले, भूतवन खान। एक जनी तो पठाई दिया गई है नैहरे, मजा करती है, हम ही चली मरी अकेले। ए मोटका, तू तो वही बेचारी के है मस में मरी जाती है यू। कैसे बेचारी? उछिन्नी गाड़ू बेचारी बेचारी करत है। हमरा ती ना समझे में आवत, तो मनसेधू हमार हुआ, काहे ओकर पछा लइके चला था? हर मेहरारू हुई, तुमका हमार वाली करे चाही कि ओकर वाली करे चाही? हे भगवान, अरे मोटकाऊ, तोहार दिमाग ज्यादा चलत बा ऐसे ही ती। खाना खराब कराया। अब जल्दी घर चल फट दे। जल्दी निकल, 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 निकल जल्दी। ज्यादा जल्दी निकल, तू बैठा तू ना, तो तोहार दिमाग और उल्टा हो जात है। भैया, हमरे सब कुछ कहते ना है, मगर हमरे सब का दूसर दिया था। अरे नाही काकी, हम तुम्हें कुछ ना कहत है, लेकिन ये मेहरारू चार जने बटुरा थी ना, चार जने बीच में बैठा थी, तो पंचायत हुआ था। चार जने की फसल फसल करी है, अपने घर के, अपने घर के, यही घर बर्बाद हुआ था। हाँ भैया, ये बतिया तो सही कहा था, लेकिन भैया हमारे सब कुछ नहीं कहे तोहरे मेहरारू का, जाना, हमारे सब का न सुगाया। वहीं खड़ी होइके हमार मुँह ताकती है मोटकऊ, चल जल्दी घरे। मोटकऊ नहीं के दिन भाई पंचायत, बिना पंचायत के है इनके खाना नाहीं पचत। कह दिहई बहिनी, हमरे सब तो कुछ कहबो नाहीं किहन। पकड़, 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 उहै झोंके रही मारी। अब ना बनी मनसेधुआ इहे सोचत है कि नहीं सब जनी सिखाई दिया थी। हे अम्मा, आजकल केहू के मेहरारू बिदुअरी नाहीं है, सब अपने आप मा चतुरी है। हाँ, केहू के सिखाए उखाए में केहू लागत नाहीं। अरे बहिनी, आजकल का मेहरारू केहू के सिखाए ना देइहैं, त भला केहू के सिखाए में लगी है। हाँ, नहीं तो। अच्छा बहिनी, अब बैठ के पंचायती ना करा तोहरे सब जनी, उठा, तीजिया के तैयारी वैयारी करबू कि नाहीं? हाँ अम्मा, सही कहती है, तीजियो पूजे चले के बाय। हम तो भैया काल्हे कुल सामान मंगाए लिहन, बाजारी से खरीद लिहन जाए के। अब कुछ हमें जुहावे जुगतावे का नाहीं ना, बस खाली नहाए धोए के उहे पूजा करे के बा। हाँ, हाँ, चला कुछ भाई भूली बिसरी हुआ, उहो तंची जुहाई लिया। आ चला सब जनी तैयारी कर लिया, आ समकेरे पूजा पाठ होई जाए जौने। हाँ, हाँ, चला अम्मा, चला। तीज के पावन बरतिया तौ बहुतई सुहावन, बहुतई मन भावन हो। तीज के पावन बरतिया तौ बहुतई सुहावन, बहुतई मन भावन हो। हो रामा, सीता जी कइली बरतिया तौ शिव जी के पूजई तौ शिव के मनावई हो। सीता जी कइली बरतिया तौ शिव जी के पूजई तौ शिव के मनावई हो। लिहली हाथे मा डलरिया अउर बेल पतिया, अउर बेल पतिया हो। लिहली हाथे मा डलरिया अउर बेल पतिया, अउर बेल पतिया हो। लिहली हाथे मा कपुरिया तौ ललकी चुनरिया, तौ ललकी चुनरिया हो। लिहली हाथे अगरबत्तिया तौ ललकी चुनरिया, तौ ललकी चुनरिया हो। हो सीता लई लिहली भंगिया धतुरवा तौ शिव के पूजन चली, शिव के पूजन चली हो। सीता लई लिहली भंगिया धतुरवा तौ शिव के पूजन चली, शिव के पूजन चली हो। सीता लई लिहली ललकी चुनरिया तौ गौरा के पूजन चली, गौरा के पूजन चली हो। सीता लई लिहली ललकी चुनरिया तौ गौरा के पूजन चली, गौरा के पूजन चली हो। या लइ जा, पहिरी लिया। इहे साड़ी हमरी ताई लइके आए है तू? इहे साड़ी पहिरे लायक हई हम? वकरी ताई 5000 का साड़ी लइके जाई है, और हमरी ताई 150 रुपल्ली वाला लाया है। लिया, लइ जा, पहिर लिया उछिन्नी गाड़ू, हम ना पहिरबे का। पुरान पुरान धोती लइके आए हैं हमरी ताई। तू ही तो कहे रही हू कि तब पियर ले आया कि तब लाली ले आया, तो हम कहे दूरौ मिरौनी लेहे चली। इतनी नीक साड़ी बा, आधी लाल बा, आधी पियर बा, अब तुम्हें कवन दिक्कत भई गए? यह पुराने डिजाइन वाली साड़ी तुमका मिली ही, और दुनिया भरे मा। अन पुरान साड़ी लइके आए हैं हमरी ताईं, इहे साड़ी पहिरे लायक हम हई। अरे तो महाराज जी, मेकअपवा के सामानवा काहे के हमरे ऊपर बहाई दियती है? यहू मा कौनो कमी बाय? यहमा तो कुल खरीद के लाए हई। पॉन्ड्स पाउडर लेहे हई, फेयर एंड लवली क्रीम लेहे हई, 20 रुपया के शीशा हुए, कंघी बा, टिकुली बा, दुई पत्ता, लिपिस्टिक हुए, सिंदूर हुए, रंगना बा, कुल तब लाए आए हई। ये का का करे हमरा ऊपर बहावती है? और हाँ, डिटॉल साबुनवा बाय। बहुत ज्यादा तो नाहीं खरीद दी है, वह 10 रुपया वाली फेयर एंड लवली लइ लिहे हैं, 10 रुपया का साबुन, 10 रुपया का पाउडर, कुल मिला के 100 रुपया में काम निकाल लिहा। अब ओकरी ताईं 5000 से कम का मेकअप ना लइके जइहैं। अरे मालकिन, हम कही तू आपन देखा, काहे ओकरे पीछे तू परेशान रहत ही? ना परेशान रही, काहे ना परेशान रही? हैं? उ छोटी हुए तो हमहू बड़ी हुई, पहिले हमें मिले चाही तब वका मिले। इनकी ताईं 5000 का साड़ी लइ जइहैं, हमरी ताईं 500 का नाहीं। हो देखा इनके सब जने के, मरी मरी घर दुआर हम सवाची, आ नीक नीक पहिरावे वनका। ठाक बहाई दे तोहरा खपड़िया पर, हाँ जानी, पुरान पुरान साड़ी लइके आए हैं हमरी ताईं। लइ जाए का पुरनकी साड़ी, हमें नाहीं चाही तोहार साड़ी फाड़ी। अरे राम हो, गजब मेहरारू मिल गए बा दादा। हमार तो जिंदगी एकदम झंड होई जात बा करे पाछे। 50 दुकानी हियरन, 50 साड़ी देखे हुए, तब कहूँ जाए के ई साड़ी हम पसंद कई के लाए आयन है। तनी देर परेशान भयन, तब इनका मटकव के नाय पसंद आई ई धोती। तनी कौन बादर रेखवा साड़ी इनका चाही। देखा मलकिन, अब हमरो मजबूरी तू समझा। अब कौनो खान तीजिया पूज लिया एका पहिर के, अब करवा चौथी में तोरी ताईं बढ़िया स्टैंडर्ड 5000 वाली साड़ी लाई दिया भाई। करवा चौथी में हम 10,000 वाला लहंगा लियब, 5000 के चक्कर में ना रहा। कल्ले में पुरनकी साड़ी लइके जा, अब लइके आवा। देखा मलकिन, अब इतना जुलुम न करा, हमरे लगे नाहीं न पैसा कि हम तोहरी ताईं 5000 का साड़ी ले आई। अब यह पहिर के कौनो खान चौथी पूजा, अब करवा चौथी ले जुगाड़ बैठाऊ। कुछ ना हम जानित, हमें चाही तो चाही 5000 वाली साड़ी। मोटका ताईं 5000 वाली साड़ी ले जाबा, तो हमहू 5000 वाली साड़ी चाही। रहा दिया मोटका, अब जवन ले आही ओका वापस करे ना जाब। मन कहे पहिरू, मन कहे ना पहिरू। अब जात हई छोटकी के ताईं सामान खरीदवावे, बाबू कब से बाजारी में बैठा हैं, जाए खरीदवाई दी, ओके तीज पहुँचावे जाए के बा। तोहरे चक्कर में बाझा रहब, त ही बाझा ही रहब। ए हे उछिन्नी गाड़ू, हे कहाँ चला हया? हमहू चलब, हमहू चलब छोटकी के नैहरे। तू का करे जाबू मोटका हुआँ, आय? का करे जाबू? अरे हमहू चल के देखी तो काव काव लइके जात है, ऐसे थोड़ा जाए देब तोहरे सबका। जौन मन कहा तौन ले जावा का दया आवा। चुपाई मार के मोटका घरे तीज पूजा, हुआँ मुँह देखावे ना जाए के बा थोबड़ा। मुँह के ना जाए के बा हुआँ अपन थोबड़ा देखावे। चुपाई मार के बैठा घरे, अब बुढ़ऊ जइहें त अइहें तीज। ए मोटका, अब हम बड़ा भाई होई के घर ही नहीं तो दादा के लइके पठाई तीज। दोनों जने के बलाए हैं उनका अम्मा। हाँ, तो जब दोनों जने जाबा तो हमहू चलबे, हमही अकेले ना रहबे घरे तीज पूजे तक। चला वही हमहू पूज लिया। दाई कहब समझ में ना आवत बा मोटका। नहीं, हमरे समझ में ना आवत बा। ई पुरनकी साड़ी लइके जा, बदल के हमरी ताईं लइके आवा नवा साड़ी। हमहू चलब छोटकी खिया। काव भा भैया, ये तू ताईं दुल्हनिया बिगड़ी बा। कुछो ना है दादा, ये का तो काम हुए मुँह फुलावे वाला। अच्छा फिर ठीक बा भैया। हना लिया देखा, हम तीजिया के सामानवा खरीद ले आए है दुल्हनिया के ताईं। 5000 का साड़िया ले ले है, 5000 का मेकअप का सामान ले ले है। लिया देखा कुल भले बा कि नाय। एक झोरा में कपड़ा लत्ता बा, एक झोरा में फल फ्रूट बा। चेक कई के देख लिया, सही बा कि नाय। ये लका का देखाऊ बा बाबा, हेल लावा हमें दिया। अरे मोरी माई रे, 5000 का साड़ी, यतनी बढ़िया लकलकउआ। 5000 का मेकअप, अरे मैया रे मैया, यतना वीआईपी वीआईपी सामान। ज्यादा देखा ना मटकाऊ, तोहारी ताईं ना आए बा, छोटकी के ताईं आए बा। तिरहू जहाँ खड़ा है वहीं खड़ा रहे चुप मार के, हैं? ज्यादा बोले ना। तोहरी कमाई में तो कब्बो जिंदगी में हमें ना 5000 का साड़ी पहिरे के मिले। ये सब बा बाबा, ई जौन सड़िया लाए है वो हमका पसंद बा, आ इहे साड़ी हम पहिर के तीज पूजब। अरे तो दुल्हन वका तो हम छोटकी के ताईं लाए है। अच्छा नहीं बाबा, पहले बड़की के ताईं तब छोटकी के ताईं। आखिर पहले हम आयन है कि वह आयन ही? ई मेकअप का सामान जितना बा उहो हम ही लियब। कोहो मोटका, कुल तू लई लियबू त छोटकी के ताईं का जाए? चला दूसर खरीद लिया और का जाए। हमरे हाथे में जवन आएगा वका हम दिए वाली नहीं है। चल के दूसर खरीदा लइके चला। कहत हई मोटका दिमाग ना खराब करा, चुपाई मार के धई दिया। चुप रहो भैया, शांत रहो। ठीक बा फिर रहे दे, जब उहे पसंद बा उहे लिए चाहत बा तो ओका लिए दे। चल छोटकी के ताईं दूसर खरीद दी। ये दादा, जवन रहा हमरे लगे कुल तुहैं दइ दे रहेन झार झूर के, अब तो हमरे लगे चवन्नियो नाई ना, तो कहाँ से खरीदबा? देखा भइया, छोटी हुए चाहे बड़ी हुए, लेकिन पतोहिए तो दूनो हुए, आखिर दूनो का हमका एक बराबर देखे के परे। चला, हमरे खतवा में 5000 बा, वही निकाल के और चली छोटकी के ताईं सब चीज खरीद दी। हम चलत हई तैयार हुए, तोहरे दूनो जने फट से तैयार होइ जा, फिर चला जाए। अब तोहरे करेजा में ठंडक पहुँच गए मोटकऊ? हाँ, हाँ, एकदम जुड़ाई के बर्फ ही जाम गए हमरे करेजवा में। हाँ, तो मुँह बनाए खड़ी ना रहा, जा जल्दी तैयार हुआ और चला निकरा। देखियो बहिनी, बिना जिद किहे कौनो चीज मिलत नाई जिंदगी में, यही लिए जिद जरूरी बा, चाहे घर में रहा बहिनी, चाहे रहा बहिरे। अच्छा बस करा मोटकऊ, अब ज्यादा ज्ञान ना बांटा, जल्दी जाके तैयार हुआ ना, हमरे सब चला जाब, यहीं ज्ञान बांटी। है बहिनी, बड़ा जरखुरहा मनसेधू पाए गए है, जाई जल्दी तैयार हो जाई, नहीं चला जाई हमका छोड़ के। जात है अपने देवरान किहाँ, वहीं हमहू अबकी तीज पूजब। अरे तैयार भइउ मालकिन कि नाय? हाँ, हाँ, झिनकू बप्पा रह जा, तैयार होइ गएन, तैयार होइ गएन, बस 5 मिनट और रुका। एक घंटा से मोटकी यही कहत बिया, 5 मिनट रुकि जा, 5 मिनट रुकि जा। अब हम एको मिनट ना रुकब मोटका, चले खोए चला ना, हमरे सब जात है। ए, रह जा, मारना रात है, 5 मिनट मेकअपवा कैली तब आई। करा मेकअप, खूब कैली हो दिन भर मेकअप मोटका, तब वही लागे आयो, हमरे सब जात है। तीन चार देर में मारा इठाई लागत है। अच्छा, निकर परिउ? हम तो जानिए वही लागे 10-12 घंटा, तब निकरबू कहूँ मेकअप कई के। कहूँ जाई थी तो तू नीक के हमका मेकअप ना करे देते कही हो। ये तो जा, आराम से, ठीक है, आज से लइके बिहान ले मेकअप करियो, तब वही लागे आयु परसों ले। तब तक हमरे सब चलत है तीज ऊज मनाउब। जब बोलबा तब उल्टा ही बोलबा, हाँ नहीं तो। का जानी कहाँ बैठा रहा तू हमरी ताईं। करियावा ना गया से, तू ही बचा रहा जिंदगी में हमरी ताईं। 5 घंटा से तैयार हुअत हुअत अबहिं निकरी है मोटका, और देश भर का कबोधन करे के हुआ, तीन कबोधन करा, हम जात हई। नहीं चले के हुआ तो चला। तो कैसे चली? दौड़वा लेबा तबे तो चलब। काव कहियो मोटका, दौड़ो हमहिन का लइके चले के परे? का हुआ मेहरारू दौड़ा लइके जाथिन? देखत है मोटका, 1000 रुपया दइ के अपन कुर्ता डाई क्लीन कराए है, 2000 का चश्मा लगाए है, आ तू कहत यहाँ दौरा धइ लिया मूड़े पे, दौरा धइ के हम अपन सब फैशन में खराब कइ दी। अच्छा, भैया के नैहरे तू फैशन बनाए के चला था। कल्लम दौरवा पकड़ा, आ मुड़वा धइ के लइके चला, नहीं अब्बे तोहार फैशन यहीं झाड़ लेब, हाँ? बड़ा फैशन वाला बना हुआ बाटा। फैशन खाली हमइन का देखावा करा। आ टोला भर के मेहरारून का फैशन देखावे के जरूरत नहीं ना तुहे। अरे बनवारी बेटवा, अबहीं तैयार नाई भया, चला जल्दी, बहुत लेट हुअत बा। हाँ, हाँ, चला दादा, हम तो कब्बे से तैयार है। अरे तो दौरवा मुड़वा पे अपने धइ लिया, का करे पतोहिया के मुड़वा पे धरे हया? लइ लिया दौरवा, चला हाली हाली। है ना हो आइ गए, कौनो खान पीछा छोड़ाए रहन तो फिर सुध कराए दिहिन। एल्ला वदिया मोटका, लइ चली दौरवा। जब दौरा सौरा हमरे सबका लइके जाए के बा, तो ये का जनी काव करे जाती हैं मोटका हुआँ मुँह देखावे। तू ही का करे जाता है हुआँ? तोहार कवन जरूरी बा हुआँ जाए का? हम तो जात तिनची पूजा पाठ करब अपने देवरनिया सथवा, आ तू का करे जाबा? रह दे, हम बुढ़ऊ चला जात है, तू यहीं रहा। हे लावा, हमें दिया दिया दौरा कि ना मोटका? चला दादा, लइ लिहन दौरा उरा। जब गाँव के नकचहरे पहुँचे लागब तो दौरा लइ लिहू मोटका, पहिले बताइ दिया थई। इतना महंग कपड़ा पहिर के चलत हई, हम अपन इज्जत भजिया ना करब। हाँ, चला लइके चल बाता पहिले। उब्बे तोहार फैशन हम बनाई थी, काहे घबरान है? ना का चाने पर लइ लिहू। अब्बे लिए खूब नीक के। चला दादा, खूब हाई स्पीड में, ताकि पहुँचा जाए तिनची जल्दी है। इतना जल्दी बा, त का तू हेलीकॉप्टर बुक कइले हुआ त्या? बैठ जाए तीनों जने वहीं पे, भुर्र से पहुँच जावा जात। हाँ मोटका, काहे से तोहार दादा देहे हैं हेलीकॉप्टरवा ना, वही से हेलीकॉप्टरवा बैठा के लइके चली तुहका। ये तो यहाँ हमार दादा फटफटिया, अब चाहे वहीं पे बैठा के लइके चला, चाहे उड़ा के लइके चला। जैसे वो फटफटिया बा, वैसे चारे साल में फटफटाई हो गए, कौनो काम का नाई ना एकदम। जौन गाड़ी दे दीन कि एकदम महा खराब। तो तोहरे दम में हुआ, तू अपने बल पे खरीद लिए नीक वाली, काहे ना खरीद लिए ते? अच्छा, एक काम करा, दौरा दइ दिया हमका, हम लइके जाई, आ तोहरे दोनों जने यहीं बाज लिया खूब जम के। और वहू से न पेट भरे, तब झोंटा पकड़ पकड़ यहीं पटकौवल कइ लिहा। खूब नीक के बल भय खूब बाज लिहा, मार पीट, जितना मन कहे उतना लड़ी लिहा। जब पेट भरी जाए, इच्छा भरी जाए, तब वही लगे आया। अच्छा चला काका, बाजब बाजब ना, हमार कौनो गलती नाई रही दादा, यह मोटकी लड़ती बाटे अन्ना से हमसे। हाँ, हाँ, तू तो राजा हरिश्चंद्र भवा है, कुछ बोलबे नाई करते, जवन बोली थी हम ही बोली थी। अरे पतोहिया, जहाँ चलत है पहिले हुआँ चल, काहे रयाल मचाए है अन्ना से? अरे बाबा, हम तो चलती नहीं है, ये नहीं भी काम का जनी का टुपुर टुपुर बाजे लागत है। अच्छा, अब दोनों जने मुँह बंद कर लिया और चुप्पे में चला। आवा ले, छोटे बड़े कौनो लिहाजे नाहीं ना इनके सबके। आगे आगे हम चलत हई, पाछे पाछे दोनों जने बाजत हैं। आज ये बड़की दुलहिन अपने देवरानी खिया जाती हयू तीज पूजे, तो ऐसे सूने सराय जाबू? तब काव करी बाबा? अरे, एकाध ठो गीत गौनई आवत हुए तो गावा। तोहार अम्मा रही तीज भूखे जाए, चाहे घाटे प जाए, चाहे ताले के तीरे जाए, चाहे नैहरे जाए, घर से निकरे, पूरे राही भरे में गौतई जाती रही। यक्कौ दाईं उनका मुँह ना बंद होत रहा दुलहिन। झार झार के गौनई गावत रही, सोहर गावै, नटका गावै, भजन गावै। आ जहाँ पूजा करती रहिन, एक घंटा बैठ के गौनई गावत रही कुल मेहरारुए। दादा हो, चिंता ना किहा, माई से कम नाय ना तोहार पतोहिया। और कौनो चीज में तेज हुए चाहे ना हुए, लेकिन गौनई गावे में, नाचे में यहाँ तेज यहाँ है। हे लखा, कौनो नचनिया ना होई नाचे नाचे के है जाने, उ तो हल्का फुल्का डांस वांस कई ली थी शादी बियाहे, जब डीजे बाजे लागत तब। अच्छा बड़की दुलहिनिया गाव, अब घरा पहुँच जाबी तब गउबी। हाँ, हाँ, बाबा रहि जा, गावत हई, गौनैया सुधियाई ली। पल पल न माने मोरा जिया, मोरा जिया, तीज उपासी रहूंगी पिया। पल पल न माने मोरा जिया, मोरा जिया, तीज उपासी रहूंगी पिया। पल पल न माने टिंकू जिया, टिंकू जिया, भोले का दर्शन करा दे पिया। अरे बाबा। अरे बच्चा, हमहू बहुत शौकीन है गौनई वौनई गावे का। लिया, हम तो कही खाली पतोहिया पागल बा, लेकिन हमार दादा पागल है। अच्छा दादा, अब हाली हाली चला, जल्दी पहुँचा जाए। अब्बे जब पूजा पाठ होइ जाए, तब बैठ के खूब अघाई के गाय लिहा दोनों जने। छोटकी, ए छोटकी। अरे लागत बा जैसे हमार जेठनिया बोलत बा, जाई देखी त। अरे निकर तू बहिनी, तोहरे घरे आए है, तू घर में घुसरी गयू। अरे जिज्जी, कब आयु? 10 मिनट से आए के ही खड़ी है, कब से गोहरावत है, सुनबे नाय करती। अच्छा आवा जिज्जी, आवा बैठा। अरे खड़ी का है रे छोटकी, कुछ पानी वानी लाए के दे पिए बाबा बाबा। हाँ बाबा, बैठा, हम पानी वानी ले आवत हई। ये हदिया खा, ये ना का उछिन्नी गाड़ू के, तसमा वसमा लगाए के हीरो बनाया है। तबहिन डांटी रहन त जेबन निकाल के धइ लेहे रहे। आ जैसे हियाँ पहुँचे, तैसे फिर तुरंते लगाइ लिहिन। देखा था इनके कुछ ज्यादा ही नखरा आवत बा। हमका लागत बा कुछ गड़बड़े बा। ये चाहे गटई भरे पानी में हलके खड़ा होइ जाए, त हम इनका कहा न मानी। कुछ न कुछ गड़बड़ त जरूरे बा, लेकिन चला अब एके पता बाद में लगाब। पहिले तीज पूजे आए है, तीज ऊज पूजी, भगवान का नाम ली, त देखा जाए। पी लिया बड़काऊ, बहुत मस्त खीर बनाए है। हमें पता रहा आप सब जने आई है, तबे आप सबकी तरह स्पेशल कई के बनाए है। अरे वाह, हमका तो खीर बहुते पसंद बा, एकदम देखते भर में हमार मन खुश होइगा। भवानी परा जाए, सबेरे से भूख पियास के मारा जीव जात बा। लावा जल्दी खीर पी के पानी पी एक बाल्टी, जीव में जीव हुए। का रे पतोहिया, ई काव कइ देहे? तही तो तीज भूखी रहे ना, तो काहे खिरिया पी लियत है? अरे मोरी मैया रे, हम तो भुलाई नहीं गई रहन कि हम भूखी हई। जा जीजी, एक्कौ दाई बताउबो नाई किहू कि हमहू तीज भूखी हई। ए मोटका वाल जीभ लाला लाला किहे रहत है। सबेरे से भूखी पियासी रही, मारी कुल भंग कइ दिहिन। आ दिया मोटका, जौन 5000 का साड़ी ले है ना, और सामान जौन 5000 का, सब वापस दिया। ओका सब हम वापस कइ देबे। ले जाब, लौटाए आउब, पैसा ले आउब। अब जब भूखी ना हो तो का करबू साड़ी पहिर के? बहुत तोहरे हप्पन बा ना। हाँ, तीज भूखती रही, खाई रही खीर हबहबाई के। हने ले छोटकी, हम ना खाब खीर उरी, तू लाई के हमें बेधरम कइ दिहे। ए जीजी, हमें कौन पता तू भूखी है? एको साल रहती नहीं रहू, अब की पहली बार है नोखिया में। वो वक्का दाई फोन कइके बतउबो नाई कि, उ त का हम सपना देखत हई? झिनकू बप्पा हम खीर उर दे दिहन, खीर उर ना खात हई। तीज भूखी है, तीज भूखब, तीज पूजब। हाँ। अच्छा छोटके दुलहिन, अब जल्दी तैयारी कर लिया पूजा पाठ का, अब पूजा उजा कर डरावत जा सब जनी, अब तब तक हमरे सब अपन ही आराम करब। चला जीजी, बाबा बाबा खीर उर खाए के ही अपन आराम करी, अपने सब तीज पूजा जाए। तीज के बरतिया कइनी निर्जल। बताई बहिनी, गावत रहबै किहन, बोला एनहन बीचे तबियत कुछ ठीक नाई रहती रही ना, वही तिनची कम गावे के मना कहत बा। पूजी ले चरनिया तोहार हे गौरा मैया, पूजी ले चरनिया तोहार हे गौरा मैया, मांगी ले इहे वरदान हे गौरा मैया, मांगी ले इहे वरदान हे गौरा मैया। चमकत रहे मैया लीलरा पे बिंदिया हो, चमकत रहे मैया लीलरा पे बिंदिया हो, सेनुरा से भरल रहे मांग हे गौरा मैया, सेनुरा से भरल रहे मांग हे गौरा मैया। पूजी ले चरनिया तोहार हे गौरा मैया। बहिनी, चला पूजा उजा कर लिया जाए, तीज मैया के मनाए वनाए लिया जाए, तब वही लागे गौनई वौनई गावा जाए। हाँ जीजी, सही कहती। बंद करा सब जनी, अपने अपने मने में जौन जौन माने क होय मान लिया। हे भोलेनाथ बाबा, हे पार्वती मैया, हमरे दूनो परानी में कहियो बैठती नाय, बिना झगड़ा के खाना नाय खाई जा। भगवान भोलेनाथ बाबा, ऐसा कुछ करा, दूनो जने के बीच में झगड़ा ना हुए। अबले झगड़ा होत रही तो कौनो दिक्कत ही नाय रही, हैंडल कइ लेत रहन। लेकिन अब दू ठू के दारा होई के बड़ी दिक्कत हुअत है महाराज। तिनची दया करा, दूनो परानी के बीच में झगड़ा ना होए महाराज। हमार आदमी हमका एतना मोहाई लागे, एतना मोहाई लागे, जवन कही तवन खरीद के लाके दिए तुरंत। हम कहि दी भोलेनाथ बाबा कि हमें 10,000 का साड़ी चाही, त तुरंत लइके आवे। हे बाबा, कृपा कइ दिया, हे पार्वती मैया, हमरे आदमी के एतना दयालु बनाई दिया, एतना हमें मोहाई लागे कि हमरे बिना कहूँ चैन न पड़े उनका। हमरे अलावा कौनो मेहरारू का ताकै न फुटही आँखी। हाँ, एतना जादू चलाई दिया भोलेनाथ बाबा, पार्वती मैया, ऐसन जादू चलाई दिया कि हमहिन का दिन रात ही देखै। घर से बाहर जाए तो हमहिन में मन लाग रहे उनका। 1 घंटा ताई निकले तो छटपटाई के भाग आवे घरे। खूब ढेर ढेर कमाबो करे और खूब ढेर ढेर हमका मोहाबो करे। हे पार्वती मैया, कृपा बनाई दिया, कृपा कई दिया मैया, कृपा कई दिया। हे पार्वती मैया, हे भोलेनाथ बाबा, हमरे आदमी के इतनी बड़ी नौकरी लगाई दिया कि महीनवा का 3-4 लाख रुपया आवे। 21 साल में हमरे सब एकदम करोड़पति बन जाई। हाँ, हमरे केतना अमीर गांव भर में केहू रही ना जाए। जय पार्वती मैया, हे भोलेनाथ बाबा, कृपा करा, नौकरी लगवाई दिया हमरे हसबैंड के जल्दी से जल्दी। हे भोलेनाथ बाबा, हे पार्वती मैया, हमरे बूढ़ा के सद्बुद्धि दिया। दिन भर हमसे झगड़ा करत ही, दिन भर हमें गरियावत ही। तो भोलेनाथ बाबा, इनके अकिलिया फेर दिया, हमें ना गरियावे, और ना तो इनका उठाई लिया। काहे के बाबा, जब तक ये रहिहैं, तब तक ना हमहीं सुखी रहब, ना टोले मोहल्ला वाले सुखी रहिहैं। तनी बड़ी देर से अँखिया बंद कइके मनौती मानती हैं, कुछ हमहू मांग ली का? भोलेनाथ बाबा, हे पार्वती मैया, हमें कुछ नाई चाही, खाली यह एक्के वरदान दइ दिया कि इनके चारों जनी जवन कुछ मांगे हुए, एक्कौ जनी का पूरा ना हुए। जय हो पार्वती मैया की, जय हो भोलेनाथ बाबा की।